अरे सेठ, तू है का? और का, तोहरे दीदी आई यहाँ छेना के रसगुल्ला लइके? का सेठ, तू ही मजाक करत है, तू ही तो हमरे दुआरे आके कहा कि हाय बचवा, हमरे घर में पूरे दुनिया के तंगी आइ गइ बा। का करी, अब हमरे पूरे घरा वाले हमरे घर में जैसे मधुमक्खी चूस लेत हैं। चला तो हमरे पैदा कीन ही, देख। चली दीनानाथ हियाँ कुछ पैसा के जुगाड़ कइ लेई। बहुत हिसाब पाती होइ गया है, देखे परे। जय राम दीना सेठ। जय जय राम प्यारे। जय राम, जय राम, जय राम। कैसे आज हमरे के मुँह आइ गया? कुछ मुसीबत यह है सेठ, मदद कइ द्या हमार। अच्छा आवा फलाने, पहले बैठा, फिर देखी थे। बैठ जा। हाँ प्यारे, हम तो यही बिना बैठा बाटे। कितना चाही? ज्यादा नहीं सेठ। ले 10 रुपये, ठीक है फिर। का सेठ, एकदम भिखारी नहा, हमका 40,000 रुपया चाहिए। अरे चला ठीक है, जा यार प्यारे लाल, 40,000 रुपया ले। तो बहुत बहुत आपका धन्यवाद। अरे प्यारे, खाली धन्यवाद से काम न चले, टाइम से हमार पैसवो चाही। हाँ सेठ, चलत ही, टाइम से तोहार पैसा दे देब सेठ, चलत ही हम। बड़ा रद्दी रहा साला, 40,000 रुपया दीन, जातो कहीं जय रामो ताई नहीं करी, भाग गए। चलत ही सेठ बताई के। जय जय कौन भवा। लावा देखी, चौपड़वा में 6 महीना बीत गवा, देखी के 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 पैसवा बाकी है। ए, इतना बही खाता होइ गया है। ढूंढत ढूंढत तो सब होइ जात है। रमुआ के मर्जी। चलो। अरे, ई तो प्यारे ललवा के लगे 40,000 रुपया बाकी है, लेकिन ई तो प्यारे ललवा ऊपर चला गवा, हमार पैसवा के दे? ई तो सरवा परेशान कइ दी, भगवान का प्यारे लाल भगवान का प्यारा होइ गए, हमार पैसवा कैसे मिली? लेकिन हम टेंशन काहे लेत ही? हमार नाम तो दीनानाथ बा, प्यारे लाल नहीं है। प्यारे लाल के बेटौना तो बा। चला, चल तई देखी थे बेटौना से वसूलब, जौन होए देखा जाइए। कहू आए बछवा, कहू आए बछवा। अरे बुढ़वा दादा खटिया यहाँ का? No, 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 no. अरे सेठ, तू है का? और का, तोहरे दीदी आई यहाँ छेना के रसगुल्ला लइके? का सेठ, तू ही मजाक करत है, तू ही तो हमरे दुआरे आके कहा कि हाय बचवा, हम सोचत ही कि खटिया आई गवा। अच्छा, सब बात छोड़ा, तोहार का नाम बा? सेठ, हमार नाम भत्थू है। तो भत्थू, तोहरे बाबू 40,000 रुपया लेहे रहे, लावा द्या। सेठ, 40,000 रुपया भाई हमरे तरे नहीं ना। तो ठीक है भत्थू, कल सुबेरे आया हमरे हियाँ, काम कइके आपन पैसा पटावा। चला सेठ, ठीक है। तो चलत ही भत्थू हम। हाँ, चला सेठ, चपान लागत है। No, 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 no. पगलाई कहा का बहे तू? नाही सेठ, हम कहे कि प्रणाम लागत है। अच्छा, अच्छा, चला ठीक है। अच्छा सेठ, जयराम जी। जयराम, जयराम। का कमवा है सेठ, तुम बुलाया? अरे कमवा है। आवा, आवा भाई। बैठो। ये यार, हाथ गोड़ धोत रहे, हम कहे धोइ ली। हाँ। और सब बढ़िया है घरे में? और ठीक है। तो का काम है तुमका? काम इहे है, हम सोचत ही भत्थू कि चली अब ये भैंसी के दलाली करी, हाँ? और चला हमरे साथे, जे भैंस मतलब हमका सस्ते दाम में खरीदवाओगे और तय मतलब पैसा उतना पटे तो है। ई तो भाई हमसे न होए। कैसे ना होए? ऐसे कैसे ना होए? हमार 40,000 रुपया व्यवस्था करा, लाओ द्या, अपन द्या। चला फिर ठीक है, करबे। और बढ़िया चिल्लाए जाए अब, भैंस बिकाऊ है। ठीक है भाई। है। जौन कहबे करब भाई, चला। हाँ, तो करे करबे करे, और का जानता। ठीक है। हाँ, सब चीज करे जाए बढ़िया। और का चाही, ऐसे धीरे धीरे काम करत रहत है, पैसा पट गए। चला फिर भाई, करबे और का। हैं? करबे भाई, चला। सोच विचार ले, हाँ, बकायदे, हाँ। ठीक है भाई। खाली का तो करेंगे क्या हो? खाली चिल्लाए क्या? भैंस बिकाऊ है हो, बकरी बिकाऊ है हो। हाँ, ऐसे धीरे धीरे बोलत रहा जा। अगर सस्ते दाम मिल जाए भाई, जय भैंस खरीदोगे तो भाई तो जान लो पैसा पटत जाए वहीं जल्दी। चला ठीक है भाई। पैसा हमारे और चिल्लाए तू खाली, कहा पैसो पटे। चला ठीक है, करब भाई। आवा, आवा, चला, पैसा मिल जाए, तो चली तो नहीं है। चला ठीक है। आवा। आवा, आवा। आ देखा, कोने साइकिल रखे हैं और ओका थोड़ा झाड़ पोछ ले और क्या करके आओ, जल्दी जल्दी। ये कौन साइकिल आ धरे बाट्या? अरे यार, ये कौन साइकिल आ? इधर गई, गई साइकिल, क्या बताई? चल, चलाई दिया था, खाली करे क्या भाई, दिखावा हुआ, पैसे तो आपको पता नहीं है। चल। हाँ। थोड़ा घर बोल रहा है, का माटी गर्दा जो लागी है। चला साफ के। साफ करे? हाँ। चला, चला, तू हम आवत है। चले रहा। हमें थकाई लग गया यार। थकाई लग गया, अब चला, बैठावा यार। अरे, हम बैठाए न पाऊ भाई, हम गिर पड़ब। कौनो वाली गई समझता है कि हम बैठाए घूमी? अरे तो हैं? कहा है, पैसा जो ले रहे, तो ऐसे नहीं होता, पहले एक निश्चित पहले पैसा नहीं ले रहे और हमको बैठा चला, चला भाई, चला कम भाई, बैठाए दे, चला कैसे था? चला भाई, चला भाई, कम चला। के बताई बाप खाई, चला हमका परेशान बढ़ाई गया है, हम लइके चलाए नहीं पाई, का हम बताई। अरे हम का बताई, अब हम नहीं चलाए पाई साइकिल। बहुत मजा आवत या यार। यार, इतना बढ़िया चलावत है यार। अरे आज हमको पाँच छह भैंस खरीदवाया, ठीक है? हाँ? भाई, चांस भाई ना खरीदवाई हुई। तो यार, पाद मारे से लागत है, एकदम हिलत डोलत आज तो जुज्जू। चला फिर भाई, चला, चला खरीदा जाए, 5-6 हजार। खरीदवाए अबे। हाँ। अबे पैसा कटे, चले आज। चला। चले। वो काम करके। ए, भैंस ओइस बिचाऊ है भैया? हाँ, भैंस बिचाऊ है? आवा व्यापारी, आवा व्यापारी, हमार भैंस ले ला, देख ला। हाँ? माँ, भैंस देख ले। ले ला भैया। देख ला, खरीद ली। देख ला। भैंस भाई अच्छी बढ़िया भैंस है। भैंस तो अच्छी दिखाती है। देख ले। भैंस तो अच्छी दिखाती है, सही। दुधवा 5 लीटर देत भैया। हाँ। भैंसिया अच्छी है। 80,000 देत भैया। क्या मारा यार? सही सही बताओ भाई। ए भाई, 80,000 के तो पैसा खाले ना देब। लहाओ, लहाओ, देख, कम हो जाए तो। लहाओ, लहाओ। 35,000 ले लिया। नहीं भैया, 80,000 नीचे न दे पाउब हम। अरे भाई। अरे मेहरारू हमार बहुत मारे यार भैया। 80,000 नीचे हम दे ना पाउब। तोहका कहे रहे सस्ती दे, 35,000 चढ़ावत क्या? 20,000 दे बस, 20,000 से ज्यादा 1 रुपये नहीं। भैया हो, भटक गए रहे भाई, ज्यादा देते रहे, 20,000 रुपया दे। 80,000 से एको पैसा खाले ना देब। लेक हो तो ले, नहीं चला जा। चल, चल, चल। हाँ, चला जा, हियाँ चला जा, बहुत व्यापारी देखे ही हम। चल, चल, जल्दी चल। हाँ, बिल्कुल निकल जा हियाँ से, हियाँ खड़ा जिन होया। घुमा, घुमा। अरे बहन जो दिया आया भाई।